जोन्हरी बोया राजा बड़ा नीक कइ गया। जियो मास्टर। जोन्हरी बोया राजा बड़ा नीक कइ गया। बलमुआ हो पेटवा फुलाई के गया, बलमुआ। बाबू, अब चली चला, हम कहत ही ना। हाँ, हाँ, आओ, चल, आओ, चल, आओ, चल, जल्दी। ए, काय था? नहीं, हमको पसंद नहीं है। ए। का? का तही? हाँ। तोका हमरे खिया निक लागत बा कि नहीं? बहुत अच्छा लागत है तोरे खिया। निक लागत है ने? और का? जाना तोहार हमसे बियाह होई गवा। सही कहा था, हमरे बाबू चाहतेन तो बियाहवे न करौतेन तोहरे साथे। काहे के? पता नहीं उनका का भरहन है। हाँ, इतना हम नीक है, तो हम नीक नहीं लागित का? बहुत अच्छा लागत है, लेकिन तहार कजरवा हमका ज्यादा बढ़िया लागत है। काली कजरवा नीक लागत है? अरे नाही, तू एकदम अच्छा लागत है, ई बरे तोसे बियाहवा करे हैं। अब? अब तो एकदम और अच्छा लागे लगे, पहिले ज्यादा। हाँ, हाँ। डेरा जिन, डेरा जिन। बीचे बीचे एक हाथ दाई निकर गया था गलती से। ए, ई हमार बकलोल भइवा अपने मेहरुआ से का बतियात है? लागत बा कोनो जरूरी बात बतियात है, प्यार मोहब्बत वाली। रहि जा, हमहू सुन लेई, नाहीं तो हमार बियाहू ना भई है। अगर बहिने सुने रहब ना, तब हमका आगे चल के काम दे। रहि जा सुनी तब। इहे जान ल ना, तोहार हमसे बियाह होइ गवा, हम तो एकदम धन्य होइ गए, एतना निक मेहरारू पाई के। हे, सही में हम इतना नीक लागी थी? और का, और का, तू बहुत नीक लागत हो। बताई, तोरे आगे काजल राघवानी गा गईन। अरे राम रे, हमका तो पता ही ना रहन, हम फोटो ये देखत रहे, रच रोज मिलत रहन उनसे। अरे, उनसे नीक हो तू। और का? और का? अच्छा, तोसे हम एक बात पूछी? हाँ, हाँ, तू पूछा। हमसे कितना प्यार करत है और हमरे लिए का का कह सकत है? छी, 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 छी। एका तो कह सकत है, एकरे अलावा का का कह सकत है? अरे? एका पूछत है। अरे, हम एका थोड़ी बतावत है कि एका कह सकी थे? हाँ। अरे, हम ना तोसे इतना प्यार करी थे, इतना प्यार करी थे, इतना प्यार करी थे। तोसे हम बहुत प्यार करी थे। और कहा था तू, तोरे खातिर हम का कह सकी थे? अगर तू कहा ना, हम तोरे खातिर जावे बड़का बने से ना, कैद तोड़ के लइ आई सकी थे। सही में? हाँ, और ना वही झरबैला तोड़ के लइ आई सकी थे। जब तो सही है, तू हमसे बहुत प्यार करत है। इतना ही ना, नलवा मछरी आई, आई, तोरे खातिर कटिया लगा के मछरी मार सकी थे। अरे राम रे, हमका बहुत पसंद है मछरी। हाँ? सही में? हाँ, हम तोरे खातिर इतना कुछ कह सकी थे। जब तो सही बात है। हाँ। या सारे देखा, ई तो सरवा कितना पादत है। कुल तो तहार आदत हमको अच्छा लागत है, लेकिन यही बेकार लागत है। अरे, गुस्सा जिन, तू गुस्सा जिन, ई तो गलती से निकल गया था। और तोसे प्यार बहुत करी थे। एक ही बात बताई? हाँ, हाँ, बतावा, का बतवइया रहे है? फिर सार पादत है, रहिया हम जरा जात हियाँ सब। यही बतवइया रहे है, इतनी देर से कहा था कुछ बतावे के है, कुछ बतावे के है। नाही, नाही, एखा ना बतवइया रहे, ई तो गलती से निकल गया है। अब अपन आदत सुधारा, यही आदत हमका बेकार लागत है और सब तहार अच्छा लागत है। अच्छा, चला ठीक है, लेकिन तू गुस्सा जिन, अब सुधरबै। लेकिन एक बात बतावा दई तोका, ई समय ज्यादा होइ गया है, अब चलो सोवा जाई। हाँ, सही कहा था, ढेर टाइम होइ गया बा। हाँ, हाँ, चला, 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 चला। चला, चला। अरे राम रे राम, हम तोसे हैरान होइ गए ही। अरे गुस्सा जिन, गुस्सा जिन, आवा, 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 चलो। हाँ, अरे राम हो राम, मारे यहाँ हैरान करे यार। नहीं, नहीं, गुस्सा जिन, गलती से, गलती से। बैठा, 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 गलती से निकली है। देखा, कहत ही? हाँ। पूरा काम वाम कर ली ना हो? हाँ, वो तो कर ले। अब ये दोपहरिया होइ गई है, 12 बजे तो हमारे यहाँ है। अब 2 घंटा आराम कर ले, तब संझा को उठू, तब फिर काम करू ना। सही कहा था, सबेरे से करत करत थक गई। हाँ, हाँ, वो लेट जा। हाँ, ठीक है, तो है कम हो के। बेरो बेर हमरे जान में बढ़ते जात है। अरे नाही, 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 बढ़त नाही है, एकदम कम हो जाए, एकदम कम हो जाए। हम जहाँ सोए ना, तहाँ हमार आँख, मुँह, निखुरा सब कुछ बंद हो जाए, एकदम बंद हो जाए। तब तू चला जल्दी सोवा। हाँ, हाँ, चला। हाँ, सो ले, तू सो जा। हाँ, हम सोवत हैं, चला लेटा। हाँ। अरे माई हो माई, मारे हा, हैरान करे हा। का भा? का भा का? तोहरे साथे रहत रहत हमरे मिर्गी के बीमारी हो जाए, हमका जनाता है। अरे नाही, नाही, तू तो झूठे गुस्सात हो। अबे ठीक सोवा ना रहे ना, अबे अंघाई लाग रहे, तबे गलती से निकल गया बाहर। अब जहाँ हम एकदम निक सोए, तहाँ एकदम बंद। चल, चला जल्दी उधर, ठीक से सोया आप। हाँ, हाँ, अब ठीक सोए। अरे माई रे माई, माई रे, हैरान करे हैं एकदम से। अब एक तो बीमारी हमके परेशान करे रही, अब दूसरकी चालू होइ गई। एकर इलाज हमरे लगे बहुत बढ़िया बा, एकर हम ठीक कर सकी थी। इनके लगे बेटा हम बीमार हो जा, हम एक काम करी, अपन बोरिया बिस्तर लेके चली नीचे, ये अपन आराम से सोवे। ओहो, ई सरवा सोवउ न दे का? ई मेहररुआ हमार कहाँ गए? हाँ, ई तो भुइयाँ चली गए। हमहू जाते भुइयाँ, जब हमहू अकेला ही ना सो पाए। हमका अकेला छोड़ के अपना भुइयाँ सो गए। अब भाई हम डेराए लागी तब। ओहो, ई सरवा सड़ा मेघा खाए के आदत आहे का, जौन इतना तेज गंधात आहे तक? हे भगवान, हम ये पदनावा मनसेधू से उबियाए गए, हमारे यहाँ जीव बिवा यहाँ हमारे। हे, उठा। हाँ? उठा। हाँ? हम हुआ तत्था पोलरी रहे, तब तू हुआ मारे रहा, हैरान करे। हम कहे लावा नीचे उलर जाए, हियाँ आ गया हमारे यहाँ एकदम परेशान करे दे है। इतना पादत है, इतना पादत है, पूरा घर दीवार मारे है, गंधवार बहाए दे है। अब हम तोहरे साथे ना रहब, इतना हम बता देते ही। हम सोवत के कहाँ पादत रहे? हाँ, तू सोवत के कहाँ पादत रहे? हमसे तो कहा कि हम सोवे लागी थी, हमार सब कुछ बंद हो जात है, नाक, मुँह, नेकुरा। मारे यहाँ एकदम गंधवाए, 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 गंधवाए। हमार मूड चढ़ गई बा। हम ना जानत रहे हमका ऐसे पदनाहवा मनसेधू मिल जाए। अच्छा, अच्छा, गुस्सा जिन तू, गुस्सा जिन। तू आराम से सोवा, हम जात ही सेंट पी के अउबे ने, तब महके। सेंट पिए चाहे इतर, गंधाए इतना नदिगाड़ू मारे यहाँ नरक करे यहाँ हमार। छी, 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 छी। ई सरवा बम हुआँ घरे में गिरावत है और गंधात हियाँ तक है। त कैसे ओकर मेहरारू हुआँ बर्दाश्त करता है भाई? हम त ना बर्दाश्त कर पाउब। अगर हम हियाँ रह गए ना, सरवा पाद रोगी हो जाब भाई। एक काम करते हैं, जाए भाग जाते हैं बहरे, हमसे बर्दाश्त न होई अब। मारे यहाँ पाद पाद के, पाद पाद के एकदम जी रोगी कइ दे। नीको मनई के बीमार कइ दे। जे तोहरे लगे आई जाए। हमार फोन कहाँ है? लावा भाई, हम बाबू के बुलाते हैं भाई, हम जाब संझा बेरी तक। देखे। हे, जिन लगावा फोनवा। नाही, अब वही फोन लगाओ, वही जाब अपने बाबू के हियाँ देखे। अरे नाही, नाही, जा जिन तू जा। अब तू चली जाओ तो हम कैसे रहबै, बताओ? हम तोहरे पदनावा के साथे ना रहब, देखे। अरे, तू तो गुस्सा यार, तू चली जाओ तो हम कैसे रहबै? नाही, हम ना रहब। नाही, नाही, फोन जिन लगावा। ए, काट दे फोनवा। एकर फोन है। अरे, ई तो बिटिवा फोन के बा। रहिया देखी का बात है। हेलो, हाँ बिटिया। हाँ बाबू, कैसे है? अरे हम तो भले नहीं, आपन बतावा। अरे बाबू, का बताई आपन, हमार तो बहुत बुरा हाल बा। अरे बिटिया, भवा का, बतउबू? अरे बाबू, का बताई, हम कहत ही चला उता संझा तक के घरे, फिर बताइत ही, बैठ के बात होत। अरे बतिया का है, बताई दे तो ज्यादा सही रहा। नाही बाबू, फोने बतावे लाए ना है। अच्छा। हाँ। हाँ। अरे का भ रे, का भ, गैस सिलेंडर फटा का? तोहका कही थे ना बचाई खाना पीना बनवा कर। का बताई बाबू, गैस सिलेंडर तो भला है, एक बार फट के सही हो जात है, लेकिन जौन ई गैस सिलेंडर है, मारे है एकदम नरक करे है, पूरा घर दुआर एकदम मारे है, गंधवा बहा दे है। अच्छा। हमरे बीमारी ना हो जाए। इहे बतावत ना, यहू बतिया का है। अरे बाबू, हम फोन में न बताउब, बस तू चाहे जैसे संझा तक के चला आवा बस। अच्छा चला ठीक है, जब इतने जिद करत हू त आवत ही, रखा। ठीक है बाबू। अरे, अब तो चली जाबू, कैसे हम रहबै? दत पतना न दिगाड़े, ते हमका ना छू, हमसे दूर रहो बस, हमका छू जिन। जैसे रहा कोई वैसे रहा, हम ना रहब तोरे साथे। अरे नाहीं, नाहीं, खिसिया जिन, अब का करी, हम निकरी जात, हम समझ ना पाई। तोहका कंट्रोल रखे के चाही ना। गाड़ी त है सरवा दू दू ठवर, एक है अपाची, एक है पैशन प्रो, लेकिन हमरे चलावे अउबे नाहीं करे, त केथा जाई? जात ही साइकिल से चला जाइत है। अरे, ई तो भौजी बाबू आवत हैं। आओ बाबू, आओ, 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 बैठा, आओ। आओ बाबू, आओ, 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 बैठा, बैठा। का हो? हाँ। बैठे? हाँ। का हाल बाटे? खाना वाना खाए कि नहीं? हाँ, खाना वाना खाए, हाल चाल सब ठीक बा एकदम। अच्छा, का हाल चाल बाटे तोहरे पढ़ाई लिखाई के? देखा रिश्तेदारी है यार, रिश्तेदारी वाली बात करा ना, पढ़ाई लिखाई वाली बात ना है। अगर पढ़ाई लिखाई वाली बात करे, उठ चला जा, हमार फालतू दिमाग जिन खराब करा। अच्छा, अच्छा, ठीक बा महाराज, ना करबै। हाँ। लेकिन ऐसे हमका मालूम होइ गई बाटे कि तू नंबर 1 के गधा है। अच्छा, एक काम करा। हाँ। अपने भौजी के बुलावा। भौजी के? हाँ। ए भौजी, भौजी, या तोहरे बाबू आई है, जल्दी आवा, पानी उनी लेके। बुलाए दी। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ। जब साई पानी डाना, एको नहीं पूछे ना, या भाई मंगावत है पानी। पानी नहीं तो हमारा शरबत पियाई दे हम ना। अच्छा? हाँ। मार बिटिया बा ख्याल रखे खातिर। ये। और बिटिया, का हाल बा? हाँ बाबू, भले। हाँ, खुश रहा, खुश रहा। अच्छा, ये बतावा, कौन परेशानी है तोका जौन हमको बुलाए लू? का बताई बाबू? अरे बतावा। अरे बाबू, का बताई, छोड़ा। अरे बतउबू, तब लिया चलबै, कैसे लिया चलत है? बस हमका हियाँ से लिया चला बस, और हम कुछ ना कहब। तोका दामाद जी मारे ना? नहीं। गरिया ना? नहीं। तोका घर से निकालते हैं? नहीं बाबू। तब कौन तोका परेशानी होइ गई है? जौन पतनाहा दामाद ढूंढ ले या, हम ओकरे साथे ना रहब, बस इतना बता देते ही। काव? पतनाहा दामाद? हाँ बाबू, पाद पाद के, पाद पाद के एकदम मारे हैं, जीना दुश्वार करे हैं जब से आए हैं हम। अरे नाहीं ससुर, नाहीं, नाहीं, ऐसन कौनो बात नाहीं है ससुर जी। आखिर अब आप ही बतावा, अब प्राकृतिक देन है, हवा कभौ कभौ खुल ही जात है, अब आपक तो खुल जात होए। हाँ, हाँ, सही कहा था, खुल जात, खुल जात। तो उहे तो हम समझावा अपने बिटिया के ना, हम भागी जात है ने। हाँ। तहार तो हमेशा खुलत रहत। अरे सुना है बिटिया, बड़ी बदनामी होए, हम तो कहते कुछ दिन रहा, हींग और काला नमक घोल पियाए के जाए, देख लेते जान आरामे मिल जाए। अरे बाबू, हींग और काला नमक के नाम जिन लेहा। अगर हींग और काला नमक उनका घोल के पिया दे ना, मरिहे तहस नहस ला दे, घर वाला मारे एकदम गिर जाए। अरे बस पगलिया थोड़ी होई। हाँ बाबू, तू हमें ना जानता। एक बात बता दे, हमका अगर जिए दे चाहता, अगर हमारी जिंदगी चाहता, हमका हियाँ से लिया चला, हम हियाँ रहब ना। अच्छा चल ठीक है भाई। ससुर जी, इसके कहा था तू सबे? बाबू, तू पानी उनी पी के आराम करा, हम जाई अपन सामान वामान रख ली, जोन लाई चला गया है। हाँ, चला ठीक है, जा। ए, मान जा। अरे ससुर जी, समझावा, कैसे रहबे हम बिना मेहरारू के? अब का करी, समझावत ही, जब समझते ही नहीं है, का करी हम? अरे दामाद जी, तू इतना खतरनाक गैस छोड़ा था, तब हमार बिटिया कहते रही कि बाबू अगर हमका हियाँ छोड़बा तो हम मर जाबे। अब तो हम अपने बिटिया के हियाँ ना छोड़ब। अरे। अब ओका लग जाब जरूर। अरे नाहीं, नाहीं ससुर जी, बात नाहीं है, बात ऐसा है ना, कब्बे से रोके है, रोके है, उहइ सब मिल के एक्के जाके निकरी, तब इतना खतरनाक निकरी है। और इतनी देर में कई बार निकरत रही है। तू हमका सबके जिए न देबा। बाबू। हाँ? आराम करा, हम आइगे ना। अरे कहाँ तू जात है राजू, बैठे। अरे जाए देता राजू। अरे बैठे राजू। अरे आवत है, आवत है, आवत है। अच्छा जा। अब हमार मेहरारू चली जाए, हमरे ससुर जी हमार मेहरारू ले जाके चला जाए। अब मेहरारू लिया के चला जाई हमार ससुर जी। काव करी हम, काव करी जी, लिया ही ना जाई पावे। काव करी, काव करी, काव करी? हाँ, एक काम करी, पिसाने में हरदी मिलाए के लई आई, घोर के इनके धोतिया में लगाई देई। हाँ, जब इनके धोतिया में लगाई देबई, तब देखी कहीं लागत आए हम लैटरिन कई देहे, हग देहे। तब छुपके छुपके उठिहैं, केहू से बताइहैं उताइहैं ना, सिमारी सिमारी भाग जइहैं अपने घरे, हमार मेहररुआ यहीं रुक जाए। हाँ, इहे करे परे हमका, जल्दी से जाए। जाए जल्दी से। चला बाबू, सामान वामान धर ले। अरे बाबू, तू ई का कइ देहा? का भरे? तू तो लैट्रिन कइ देहा धोतिया में। का? अरे मोरी माई, तो हम तो सही सही लैट्रिन कइ देहे। अरे बाबू, तू ई का कइ देहा? हमारे गाँव कितनी बेइज्जती होए, इनके बाबू आए धोतिया में लैट्रिन कइ देहे। अरे भौजी, का भा, का भा? कुछ ना भैया। अरे भौजी, तोहरे बाबू धोतिया में हग मारेन, भाई ये पदनहा रहे, लेकिन तोहरे बाबू हगनहा निकल गए। अब जा, जा, अब जा, बहुत जात हूँ नइहरे ना, जा, जा। अरे नाही बेटवा, हम सही सही कहत हई, भगवान कसम खाए कहत हई, आपन कसम खाए कहत हई, यहाँ तक अपने बिटिये कसम खाए कहत हई, हमरे अंदर से कुछ ना निकला बेटवा। अरे जब तोहरे अंदरवा से ना निकला तब आई कहाँ से? एका हम ना बताए सकित बेटवा, लेकिन इतना जरूर बताए सकित ही, हमरे साथे बहुत बड़ा धोखा भवा। धोखा नाहीं भवा है, जाए दे, हम हटावा, गंधात है नदी घरे। बाबू, हमरे पास एक आइडिया है, कहत त बताई। बतावा। रच के पिछुआ मुड़ा। बाबू, देखात ना आया है। सही, सही? हाँ, कुर्तुआ से ढका है। अच्छा। चला, चला, ऐसे घरे निकल चली, अब हियाँ रहब ना। अच्छा, चला। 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 अरे यार, तो हमार मेहरारू बहुत दिमागदार निकल गई। अब का करी, अब का करी? हाँ, एक काम करी, साइकिलिया के हौने खोल दे, तब कैसे जाएंगे कि जान, तब रुकिन जाए। अरे बिट्टी। हाँ बाबू। एमन के त हौने निकल गए। हाँ बाबू, हौना तो निकल गए बा। चला, रस्तों में बहुत दुकान देखाई, कहूँ भराए ले है। अच्छा, हाँ, सही कहते, चल। ना माने मेहरारू, ना माने, नइहरे जरूर जाए। जाए वैसे न रच के गाय नाच के मनाई दे के जान मानिन जाए। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। इनका जिन लिया जा। नाही, हियत ना छोड़ब हम, लिया के जाबई। अरे बाबू, भाग चला, भाग चला, ना, मर जा, चला, चला, जल्दी चला। ना, ना, ना। सरवा मिर्गी आ जाए। ना, चल बिटिया, चल। जा दिन, जा दिन, तो हम तोहार गोड़वा दबाओ। नहीं, कौनो जरूरत। हम तोहार हथवा दबाओ। नहीं, कौनो जरूरत। तोहार मुड़वा दबाओ। हम कहे ना, आपको कौनो जरूरत। काबू कटइयो दबाओ। नहीं। हाँ, रोक ला, रोक ला। नाही, रोकब त ना। आओ चल बेटी। ए, जा जिन दा, लिया जिन जा, छोड़ दा। काहे के? काहे छोड़ दई, हाँ? अच्छा, अच्छा, छोड़ दा। हम तोके गाना गा गा सुनावा करबे। नहीं, हमको जरूरत ना है गाना सुने। अच्छा, तै गाना गावत है? हाँ, बहुत नीक गबो करी थे, नचबो करी थे। अच्छा, नचबो करत है? हाँ। एक गाना सुनावा हमका, अगर हमका पसंद आए के छोड़ दे भाई। तब ना लिया जाबा ना? नाही, तब ना लिया। सही सही जिन लिया जा। हाँ, हाँ, अगर हमका पसंद आ जाए, कहा तै छोड़ दे। हाँ, हाँ, छोड़ दे, हाँ, हाँ। लेकिन नाच नाच गाया। हाँ, हाँ, हाँ। गावा। बलमुआ हो जोन्हारी बोआई के गया। यो। बलमुआ हो जोन्हारी बोआई के गया। वाह, वाह। जोन्हारी बोआया राजा बड़ा नीक काई गया। यो मास्टर। जोन्हारी बोआया राजा बड़ा नीक काई गया। बलमुआ हो पेटवा फुलाई के गया। बाबू, अब चली चला, हम कहत ही ना। हाँ, हाँ, आओ चल, आओ चल, आओ चल जल्दी। ए, गाय तब? नहीं, हमको पसंद नहीं है। ए? हाँ। छोड़ दे, गाय सुनाए तब तोका नचबो करे। सब कुछ सही रहा, लेकिन यही तोर एक आदत गड़बड़ है। हाँ? हाँ। का चल। करी है? चल बेटी, आओ चल। ए! ई बुढ़वा सार बड़ा हरामी आए, हमका नचबो करे, गनवा सुने, तब हमार मेहरारू लिया के चला गवा, हम बिना मेहरारू कैसे रहो भाई?